शायद 10 महीना पहले हमार ब्याह भय है, और यह 10 महीना के दौरान इनसे मिला इनके 70 भाई आए हुए, रोज तिसरिया पहुँचा रहा है, आज ये बुआ के लड़िका हुए, मौसी के लड़िका हुए, फलाने हुए, धमाके हुए। मने हम पानी पियावत पियावत परेशान होइ गए। ठंडा ले आयो, आज बतासा ले आयो, आज समोसा ले आयो, मने का बताई दे साहब, का हाल रहा। इनसे यहीं घरा बैठ के घंटा घंटा भर बतुआए कुली। अब पता नहीं बतुआते रहे कि काव करत रहे, हम नहीं जान पाएन, काहे से हम तो बजरिया करे में लाग रहत रहेन। लेकिन जब काल रक्षाबंधन के दिने इनका यक्कौ भाई नाई देख परे, तो हमार खोपड़ाई खराब होइ गया साहब। हम डिसीजन ले लिया हूँ, अब इनके साथ नहीं रहूंगा, कौनो करने नहीं रहूंगा। बिना मेहरारू रह लेब, वो हमें मंजूर है, लेकिन यस मेहरारू नहीं चाहिए। मने चिरई पूत नाई बिलगाने है साहब, और फाजिल का कह दे तुमसे। नहीं, नहीं, परदेसी जी, ये गलत बात है। ऐसा यह भी संभव है कि रक्षाबंधन का दिन था, व्यस्तता रही हो, लोगों के पास समय न बच पाया हो, ना आए हो। ये छोटी सी बात है, इसको खत्म करो यहीं पर। इतनी छोटी सी बात के लिए जिंदगी मत खराब कर डालो दोनों लोग आपस में, ठीक है? समझदारी से रहो, अपना मत मिला के प्रेम से। ये सब बातों की कोई जगह नहीं होती है जिंदगी में। तू तो साहब एकदम मैं बहुचट मनई हो, मने केहू टाइम न मिले। हम डायरी नाई बनाए, नाई तुहन देखाइत, 70 से ज्यादा, 70 तो हम कम से कम कहन है, सैकड़न जने इनसे मिले आए हुए, यक्कौ परसेंट न वमहन सही ठहरे, केहू के टाइम न रहे। ई मनबे न करब, कौनो कर्मे न मानब। मने उनके ससुर लोग के जब टाइम न हुअत, तब इनसे घंटा घंटा भर रोज बतुआत है, वीडियो कॉल करत है, चैटिंग करत है घंटन। जब पूछो तब कहिए भैया से बतुआत रहन, भैया से बतुआत रहन। रात दिन मने कही तक 24 घंटा में 6 घंटा खाली फोनवे पर रहत ही है। और रक्षाबंधन मनावे के टाइम ना है, क्योंकि ई बात कौनो मेर में माने वाली ना है साहब। हम पागल बौरहा नाई बाटेन, ग्रेजुएशन किहे हन, ठीक है, प्राइवेट करी थे लेकिन नौकरी करित बाय। परदेसी जी, गलतफहमी मत पालो भाई, छोटी सी गलतफहमी में पूरा जीवन खराब हो जाता है। इसको पॉजिटिव लो, ठीक है, अन्यथा लेने की आवश्यकता नहीं है। और दूसरी चीज, जब तक किसी को रंगे हाथों नहीं पकड़ लेते हैं, तब तक इतना बड़ा डिसीजन नहीं लेते हैं। इस चीज को समझो, गंभीरता से इस पर विचार करो। जल्दबाजी में कोई फैसला करोगे तो जीवन खराब हो जाएगा। अरे महाराज, कुछ बचा नहीं है खराब होए खातिर, खराब हो चुका है। और जल्दबाजी में कौनो फैसला हम करता ना कब्बो। 10 महीना अगोरे न, पूरा 10 महीना इंतजार किया ना, तब यह फैसला पहुँचन है। अब तोहार जवन काम है तवन करो, ज्ञान न दियो। ज्ञानी हम बहुत हन पहलन से। अब एक ही बात कितनी बार बोलनी पड़ेगी बे? हैं? सीधी बात समझ में नहीं आई, तुम्हारे दिमाग में नहीं घुस रही है इतनी बात। ऐसा है, पुलिस विभाग बिना सबूत गवाह के कौनो काम नहीं करता है। जब तक इस चीज का कौनो पुख्ता प्रमाण नहीं होगा, हम कौनो कार्रवाई नहीं कर पाएंगे। सीधी सी बात सुन लो, शांतिपूर्वक रह सकते हो रहो, और नहीं उठा के कर देंगे हवालात में बंद, जिंदगी सुधर जाएगी तुम्हारी। सबूत गवाह कौनो हइये नहीं, फालतू नाटक फैलाए पड़े हैं, सुख से जिंदगी बिताते नहीं बन रही है। यह सबूत का का मतलब है तोहार? मने लड़का वड़का खिलावत लइके आई तब जान पइबो। हम तोहें पूरी जानकारी दे दिहन, सब कुछ बता चुका है। यह बता दिहन कि मोबाइल से 6 घंटा या बतुआत ही अलग अलग मनइन से। वो मोबाइल लइके जाओ, जांच पड़ताल करो, तोहार काम हुए। यह सबूत गवाह दे दे। यस है साहब, तुहें हम समय रहते जानकारी दे दिहन है, कार्रवाई करे हुए तो करो, और ना जो हम कार्रवाई करे पाई गए ना, तब बहुत ज्यादा महंग पड़ जाए सबके लिए। तुम्हारे माँ बाप कहाँ हैं? उनको बुलाओ। उनको नहीं रखवाली करनी चाहिए घर पे? जब तुम नहीं रहते हो तो तुम्हारे पीठ पीछे उनका काम है रखवाली करना। यह तो सबसे भारी तकलीफ का विषय है साहब। हम निवासा पर रहित है, हियाँ आगे पीछे क्यों नाई है, लै दे के हम ही दुई परानी हन। हमरे जाए के बाद ये एकदम आजाद रहत ही। ये मामला तो बड़ा गंभीर और पेचीदा दिखाई दे रहा है। क्यों जी मैडम, ये परदेसी जो कह रहे हैं, इस बात में कितना सच्चाई है? आप अपने मुंह से कुछ बता दीजिए, क्या माथा पच्ची करें बिना मतलब। अब का बताई साहब, जैसे हम अकेला तो रहन, 20-22 साल तक हमरे आगे पीछे क्यों नहीं रहा। तब जई मिल जात है, चाहे बात बतकही कई लियत रहन, अपन दिन बीत जावा करत रहा। वही बात बतकही में कुछ जने बहुत खास होई गए रहे, एकदम करीबी वाले। तब उन्हें एक बार कैसे छोड़ देई साहब? बाकी जे काम चलाऊ रहे, उन्हें तो बियाहे के साथे न छोड़ दिहन रहा, लेकिन जे खास है, उन्हें छोड़त कुछ टेम लागी। अब हम सोचत रहन कि ई टेमवा कौनो मेर बीत जात, ना कौनो बयम्मर हुअत, लेकिन अब साहब का बताई देई, अकिल लगाए लिहिन तब कुल मामला खुलासा होई गए। और कुछ मने जवन हकीकत रही तवन तुहें हम कुल बताए दिहन, एकरे अलावा कौनो बात नाई है। यानी परदेसी की बात में दम है, सच्चाई है। ये तो गलत बात है मैडम। जैसे जब आपकी शादी हो गई तो उससे पूर्व में जो कुछ भी था, जैसे भी चल रहा था, वहीं समाप्त हो जाना चाहिए। और सफल वैवाहिक जीवन के लिए यही सही भी है। ये बिल्कुल गलत बात है, वैसे तो मामला ही खराब हो जाएगा। अरे तो कहन तो साहब, जैसे हम अकेला ही रहन एकदम, नाई केउ आगे पीछे रहा, तब अपन जहाँ गर्जी चलत रही, तहाँ चलावत रहन, उहाँ हमार कौनो गलती वलती नाई है। अब यन्हे कुल जानकारी नाई रहा, तो अब जानकारी कइ लिए एकर। फालतू बतकही दोबारा नाई बर्दाश्त करब, जवन होए क है तवन आजु होइ जाए यहीं। इन्हें देखत हो साहेब, इनका अंधियारी, आय? कहत ही कि जवन होए क है तवन यही लगारे होइ जाए। यस है कि हमार खोपड़ाई अब बिल्कुल खराब हो चुकी है। अब यह मामला क हम खैंचा चाहता ही नाई है, तू यही लगारे मामला दर्ज करो और खतम करो सारा कुछ। हम रड़ुआ निर्बसिया रह लियब, खंजड़ी बजाए लियब, सरंगी लइके टहल लियब, लेकिन यस मेहरारू नाई राखब। अरे नहीं यार परदेसी, कहाँ से बात कर रहे हो? एक बात का हमारी नोट कर लो, लिख लो, बिना औरत के जिंदगी बर्बाद है। मांगने खाने की नौबत आ जाएगी तुम्हारी, केउ अपने दरवाजे पर खड़ा नहीं होने देगा। कोई भी शादीशुदा आदमी रड़ुआ आदमी को देखना नहीं चाहता है, इसलिए हमारा कहना मानो तो इस मामले को जहाँ है यहीं शांत कर दो। अब कह तो रही है मैडम कि अब धीरे धीरे समाप्त कर रहे हैं, तो अगला रक्षाबंधन आने के पहले सारा मामला हमको लगता है खत्म हो जाएगा। तब तक प्रतीक्षा कर लो तुम। या कि तोहे साहेब सुबह के बनाए दिहिस रहा, घूस पात दइ के पास किया रहा कि नकल कइ के तू दरोगा बन गया रहा? देखा यह जबरदस्ती, जियत माछी केउ लील पावा है कि हमहीं लील लेब का? कुछ नाई जानित, हमार जिंदगी रहे चाहे उजर जाए, यही लगारे चिर्री भहराए परे हमरे मूड़े पर, उ कुल चल जाई, लेकिन यनके साथे गुजर बसर नाई होइ पाई कौनो मेर मा। फिर नहीं मान रहा है बेवकूफ। जैसा जब वो कह रही हैं कि हम धीरे धीरे सारा कुछ समाप्त कर रहे हैं, तो काहे ना इस चीज को मान ले रहा है? मान ले प्रेम से, अपना 2-4 महीना एडजस्ट कर ले, सब सही हो जाएगा। अच्छा, जब इतना बताइन दिहिन है, तो इनसे तनिका यह पूछो कि कै जने रहे कुल संख्या में? ऐसा वो का हम जानकारी राखी, गिना गूंथा करी कि इतना जने खतम भए, इतना जने बचा है, जैसे हमरे जियरा के संतोष रहा है कुछ। हाँ मैडम जी, परदेसी जी एकदम सही कह रहे हैं। जैसा इस बात की उनको जानकारी होनी चाहिए कि कितना लोगों से अभी बातचीत चल रही है, उसमें कितने छूटने वाले हैं, कितने अभी लंबा जाएंगे, ये सब सूचना इनको दे दियो और आपस में सामंजस्य के साथ रहो भाई। अब साहब, एकदम सही सही जानकारी नाई है हमरे लगे, लेकिन हमरे मोबाइल में कुल 463 नंबर सेव है। जमहन से एक नंबर यनके हुए, एक पंडित जी के हुए और तीसरा इनके दादा के हुए। बाकी जय नंबर है सब हितै व्यवहारी हुए। जैसा मने, जैसे खतम हुआ जात है, तकर नंबरवा हम मोबाइलिया से डिलीट करत जाइत है साथे साथे। बड़ा कंफ्यूजन रहत है ना साहेब, तब अब वही गन लियो, जोड़ लियो, जितना भय उतना। अच्छा, तो मने 463 अबहीं तब बचे है जब 10 महीना से ये लगातार छोड़त आवत बाटी। अब तोही कल्पना कइ लियो कुल केतना जने रहे होई। या चाहे साहेब, यह कुल झमेला में हमें न डारो, अब नाई बड़ा गाढ़ होइ जाई जिंदगी हमार। अब तू एका खतमे कइ दो तबै ठीक रही। एतना देर से हम खड़ी चुप्पे सुनी थे तो तोहरे समझ में नाई आवत है। एक ठो पुलिस मोहरे बला के तू बड़के नवाब भय हो, हाँ? कुछ न बिगाड़ पइबो हमार, रोवा न टेढ़ होई हमार। हमरे वह मोबाइल में कम से कम 15-20 जने पुलिसो बाटे। यह लोकल में चार पाँच थाना के पुलिस बाटे वो महान। उनका हमार उठना बैठना मेल मिलाप बात बतकही है। जब हम फोन मिला देन तो तोहार हथवा गोड़ा को समसोच बची नाई। यही से चुप्पे जहाँ परा हो तहाँ परा रहो। कुछ दिन के बात और है, धीरे धीरे सब कुछ कंट्रोल में आ जाई। तब तक बर्दाश्त कर लियो, तने कहा भाई। ई जो छोड़े बाड़े वाली बतकही किहो ना, अरे तब तोहार ऊ दशा करब कि सोचे न रहे होई कहियो। अच्छा, अच्छा, तो पुलिसो वाले हैं यह सूची में। तबै कही साहेब काहे एतिक देर से एक तरफा बतकही बतुआत बाटे। हे राम, अब तू ही हमार साथी हुआ और तो यह धरती पर हमें केउ बिलगात नाई बाय। अरे नाही परदेसी, जीव छुअत नाई कीन जात बेटवा, भरोसा राखो भगवान पर। अब बाकी भाई जैसा बियाहवा करत में तुहें सारी जानकारी तब रहबै किहिस कि इनके केउ नाई है आगे पीछे, तब वही लगा दे जवन तुहें थाह लगावे के रहा लगाए लिहे होते। तब तक खेते के ललची कुछ देखबै न किहो कि 20 बीघा खेत मिलत बाय, तोहरे दादा लब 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 कई कई पहुँच गए हच्छ देनी, मारे सब लोभ कर डारे, तो अब तू काव कइ लेबो? अब तोहरे मलकिन के पहुँच बहुत आगे तक बाय। मैं कहते बाटी मुँहे मुँहा कि चार थाना के पुलिस से इनके अच्छा बात व्यवहार है, उठना बैठना है। तब अगर अब तू चूं कइ दिहो, अरे तो जमानत न होई, तोहार जिंदगी महरूम होइ जाई। एका संतोख मारि के जस बात तस ऐसे चलै दियो, यही में गनीमत है। यमहा एक बात औरो है, जब तोहरे सब ध्यान नाहीं दियत बाटे। जैसा एका परदेसी दुलहिन अपने मुँहे कबूलिन है कि उनका पुलिसन से ठीक संपर्क बा, चार पाँच थाना के पुलिस से उनका बात व्यवहार है। अबहीं और पता नाहीं कौने कौने विभाग से कहाँ कहाँ उनका पहुँच पकड़ बा, यह बारे में कौनो पता नाहीं खोलिन है। तो हम्मे तो लागत है कि उनका पहुँच पकड़ बहुत आगे तक है। यही से परदेसी तू एका संतोख कइ लियो। अगर आपन जीव जिंदगी चाहत हो तो आँख मून के जवन जस हुअत बा तवन हुए दियो। यमहन सबसे ज्यादा गनीमत के बात ई है कि वह अपने मुँहे कहत बाटी कि कुछ रोज में कुल मामला खतम कइ दिया। यह बात तू मनमा बैठा लियो और सहूलियत से बैठो। हाँ परदेसी भैया, इहउ बात ध्यान दिए लायक है। हमार तो कहब है कि यह खतरा का भाँपते हुए तोहार संतोख कइ लेब ठीक है। अब खेत बारी पाइन गए बाटे पच्चीसन बिगहा, घर दुआर बना पूरा है एकदम मौजूद मौके पर। अब यह कुल देख के संतोख कइ लियो। संतोख तो हम करबे करब, लेकिन एकरे पहिले अपने दादा से जाए भेटाब, उनकै करनी बिगाड़ब, ओकरे बाद कौनो काम करब हम। यही बात तो हम इतनी देर से तुमको समझाने का प्रयास कर रहे थे। समझदार आदमी हो तुम, पढ़े लिखे हो। जब शादी कर रहे थे उसी टाइम सारा कुछ अपना जांच पड़ताल कर लेते। अब शादी कर लिए हो तो जैसा है वैसा बिताओ किसी तरीके से, ठीक है? अब दोबारा ऐसा कौनो पंगा नहीं करना, इतना बताई दे रहे हैं। शांति से अपना रहो, प्रेम से मिलजुल कर, जैसा होता है उसको वैसे होने दो। ठीक बा साहेब, न हुए तो अब तू जाओ। अब ये रहिहैं शांति से, जैसे अबहीं तक बहुत उछलत कूदत रहे, काहे से न आइडिया नहीं रहा हमरे बारे में हियाँ। अब आज ये जान गए हैं पूरी बात, तो अब बिल्कुल हमें लागत है चूं नहीं करिहैं जिंदगी में। अरे अब जाते तरके मूस होइ गए बाटन, कौनो लंग राह बचबे नाहीं के है, तब कैसा चूं कइ दियब हम? जवन करे के है तवन करो भाई, अब कलजुग बाय, काउ कह दिया हमार हम।